मंगलवा के माई! का बा? करे जवन मेड़वा कहे रहे काटे के बाबू के, काटत चला आवत रहा चापे, हम कहे काट साले का, अपने काम दुई हाथ बनाए सारे के। चला जा, दुई हाथ अपने में कइ ली। अपने में कइ देई? हाँ। तो हम आज चापा बुजरब कहे, उनकर हम बताओ, ये नाचत हैं। तो कह हम, कहा ना अब लातक दोस्त बात ना मनतन सोचा, हाथन खसका ले हैं। अरे राम हो, इतने हमार बीसन बोझ रहन निकला। सर वो हाथन खसका दियो, आवा बचाई, आ जाए जा बचाई, तुहीं फरुआ मारे। हमार खेत है। तोर खेत है? हाँ। ससुर हमार खेत बोवा बाटइ। का बोआ? हमार खेत बताओ, ये पूरा हमार खेत बा है। जितना चाप नहीं मिल रहा ना। कहाँ रहा बा? वहाँ कहाँ रहा? यही में ना रही है। वहाँ मेड़ नाहीं रही। कहाँ रही मेड़? तू बताओ हमका। मेड़ यहाँ रहा। वही ना रहा। अगर मेड़ यही रहा, यही मेड़ रहा। हाँ, तो मेड़ ही रहा। कैसे यही, यही चला गया? कैसे गया? यहाँ तक पूरा हमारा है। ये तो तोहार मड़वा है, कैसे चला गया? का हो, के झगड़ा फाने है भैया तू? अरे यहाँ आवा। का भा हो? ये कहाँ तहन मेड़ जोड़ी बिया ना? हाँ। यह रहा। ना? हाँ। यह रहा, बताओ, यह कैसे चला गया मेड़? कैसे गवा मेड़? काट यार, के ना बढ़िया हमने? सही कहा था, काटे हो रात बिरात काटे हो। अरे मारा बुझे कन के। अरे मारा भी नहीं। अबे का बात है जो बतावा जे कैसे काटे इनका तो का शंका है? हाँ, काट के जब सोचा पहले। हाँ। चाप से इतना काट देहन। हाँ। मेड़ जवन है, यहाँ हमार घर दुआर बना। हाँ। यहाँ बना। यह देखा मेड़ वह रहा ना। हाँ। चाप घुसा देहन। चाप घुसवाई दिया, कैसो काहे घुसाई दिया हो? तू रहा सर, एक ही बतिया का समझा? हाँ। जा अपन काम देखा, निकल रहा है। अरे, सरदार से समझौता करावत है, तुझसे समझ, झगड़ा काहे करत हाथ गया यार? बा, एक ही बीते हाथ के फर्क। काहे और के? सुनो पहले, हाँ। ई वाली का बा भाई, का भाई? देखा पहले, हाँ भैया, देखा, ई छिहवा ना? हाँ, हाँ। वो रहा, ये धरे रहे हम। ये। कैसे ये सरक गफिन, अगर वो धरे रहते? मड़वा का का? सरकायन है? और का? मेड़वा सरकार देहनिया। ये तोरे बाप का है, उनकरे और इसने, उनकरे और इसने। जहाँ एक मशीनी धरे रहे इंजनवा हम। मार रहे। एक पर ये हमार मेड़ है, ये हमार मतलब हमार खेत है, मेड़ हमार रहा, अपने खेते में का रखे बाटी हम। कहाँ कोनो गा लागत तो का, हाँ। लगा है। हमें ना ज्ञान जोन देखा अरे क्या बोलत है। चापत जीएसटी फीएसटी का कुल सब खत्म हो जाए, एससी एसटी में लागे। तू काटा मेड़ तू। काटा, हट, हट, हट। ए, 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 अरे, ए, अरे, ए, भैया, ए, झगड़ा नहीं। अरे, अरे, ए, अरे, अबे, ए, अबे, झगड़ा है तो भाई क्या है? झगड़ा भाई क्या है? भाई क्या है? ए, जना, हम पकड़ लो, अरे, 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 मार मत सुन के। अरे, नहीं, भाई, अबे, नहीं। तो का बहुत बड़ा माल है। ये भी सुनो कहीं। ए, देखा। मार मुकला ले। हाँ, बात है हो। अब सुन दे, देखा, हाँ, समझावा, आराम से इनके कुछ नहीं कहा था, देश के समझाऊंगा, मुखिया है, जे प्रधानी लड़त है। का बा हो? हरदाई जीते से, इनकर सब की ये झगड़ा है, ये जमीन कहा था नहीं, ये रहत, ये कैसे आई है? ए प्रधान, ए प्रधान। ये सरकार तो कि अपने आप ही अरे, हम पहले तू सुरती खाई लेता, पहले ओकरे बाद बताता। खाई लेता ही, ये फैसला नहीं, मारपीट नहीं कही जाता है। अगर ऐसन बात बाटे, लेखपाल बलवाई लेता है, नपवाई देता है। तोहार हो, तोहार मिले। तोहार हो, तोहार मिले, उनकर हो, तो उनकर मिले। चाहे पाल अरे मारपीट के का करत जावा भाई? चाहे पाल के बुलावा, चाहे यादव के, वो समझना मतलब। अरे लेखपाल आई है, लेखपाल, जे जमीनिया पागल नापा। लेखपाल होते नो। लेखपाल होते। अरे पाल गड़रिया वाले पाल समझता है। पागल है रे। गड़रिया वाला पाल समझ लेता है। अरे भैया, चलो, हमारे बहन शांत रह, चलो यहाँ से। शांत रह, ये सुनो पहले। चलो, जाओ, चलो। वो बाइक रोबावा जिन करा, चलो। हम काम प्यार से हो जाए। ना, ये मेरे कार्ड दिखाओ, हम फिर आपको ए, ए, अरे, समझाओ, अरे, पाल आइए ना पिए, तू अब नहीं लड़ता है। कवन पाल आइए ना पिए? अरे, जान, देख, अरे, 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 पढ़े लिखे अरे, अरे, कानून मूर्खता करता है, हाँ। नपवाए देता ही ना, काहे तो हाँ, ये में पढ़ावा के बाटे, ये करे भी नहीं। डॉक्टर बन में कल के कोर्ट कचहरी देखबे। ठीक है। हाँ। लेखपाल बुलाओ फिर। हाँ, बुलावा। अगर ना लेखपाल मिले ना, तो लेखपाल बुलावा। चला, हाँ, दुआरे बैठे, अगर बात हम बुलवाई देता है। ये लेखपाल है। नेकमाल ना, नेपाल अहिन, नेकमाल। तो मेहरारू है। अब का मेहरारू जो ना नेकमाल ना हो सकते। तो चूंकि हम बड़ा बड़ा खेत है, नापे रहा रुख। अच्छा। प्रधान, ऐसे कुल होए? नहीं, अब इनका सही समझौता अरे, मतलब, करा, रहा रुख, बहुत मतलब, गड़बड़ दिक्कत बात है, इसे हाँ, चाहे अरे, मारपीट में बहुत चलो, समझाए। अरे, इतना बड़ा झगड़ा बा, अगर हम सब ना हो, हाँ, तो यहाँ मार कतल हो जाता है, कतल हो जाता। कोर्ट कचहरी ही देखे के पड़त बा। तो प्रधान आ गया। अच्छा, ऐसे बात बा। हाँ, ना हाँ, गया। एक मिनट, कोशिश करता हूँ, ये आए। लेखपाल। हाँ, बोला। बाहर खुरी छुई। गोड़ छुई। गोड़ छुई? अरे, ये सार पागल है, तबे तुम्हारा सार मेड़वा करत रहा, न पगला सार। अरे, सब पढ़ा लिखा है, कार्रवाई करता है। ना पिजाए तो हाथ से के झगड़ा जिन करा। चला भैया, चल के मार दो मैडम जी उनकर। चला। चला, मार दो। करे मावत बाटे। ये देखा। ये कहत हैं हमार मेड़ी है, कहत हैं वो हमार है। ले आ फीता भैया। पहले हमार समझ ले। ए लेखपाल। बताओ, ए लेखपाल होत यार। अरे चाहे जवन होत होई, माल हमरे कम आवत है। ये जवन मेड़ है ना? हाँ। यह जहाँ। हाँ। ले, काट के अपने खेत में। जोखना हुआ है, तो हुआ। अब नाप ले लागे ना, बार बार नपे ना, बहुत बढ़िया मीटर लिया है। ये क्या है? ये इनकर असिस्टेंट है। अरे, हमारे ये कहाँ स्टैंड लगावत है? स्टैंड ना होई, ये इनकर असिस्टेंट है। इनका जो पिया थी, मतलब पिए ही नहीं। का खाए पिए वाला है, ले जा गिलास वहाँ पे लेके। नहीं, मतलब इनकर, अरे, का तो बदतमीज समझा? हमारे साथे रहती, नापत ओपत सकड़ा पकड़ाओ। तो एक मैडम के हेल्प करा थिन। ए? और का? ये कहाँ बक्कल लगाए हैं? नहीं तो और हेल्प करा चलाई। नापा, नापा। वहाँ से, वहाँ से, वहाँ, खूंटा गाड़ा वहाँ। मेरे साहब, इधर, ए, सर। इधर साहब, वहाँ। वहाँ चली। देखा केकर वालन कितना जात बे। 6 डिसमिल बना। 6 डिसमिल। ये गाड़ा है का? ये कहाँ का है? सब कहाँ गाड़ा है? ये रहा ना? अरे वो ना यार, पहले गाड़ा है यहाँ। चलो यार नापा। इनकर 6 धुरी 6 इंच आवत बे। हाँ, देखा नापा तो बतावत है, ये का नापा? चलो, सकड़ा पकड़ा। अरे पकड़ बे। जा पकड़ लाओ हो, मतलब। सकड़ा पकड़ा, उधर करा। ये सटकू, पकड़ लिया। अब एक ही जा तू, एक ही जा। जा। पकड़ लिया, समझा, तोका संझा 70 वाली पियाऊ। लागत तो तोरे साइड से नापत है। हे प्रधान। हाँ। अरे, ओवर करा देबा ना। कहबे तोरे खातिर बोल। कुल ऐसे हड़प लई तब तो। अरे, वो कम सुना था। हड़पई है। ये हड़पई। हाँ, लेन देन कुछ कैले और हमरे ना है महे। जानता है तू, कक्षा 3 में चार बार पढ़े हैं। चार बार पढ़े हैं तो लागत बा तो कैसे ले चल तब तो पढ़ाई में बहुत आगे होंगे ये तक। हाँ, दिमाग ठीक था। तो मैडम के मैं किन कहा था। इनका कहाँ कहाँ हाँ, बस है ये, बस। Stand, stand. हाँ, खड़ा हो जाओ उससे। देखो भाई, हाँ, आइए, आइए ना। देखा, ये यहाँ वाला इनकर होई है, वहाँ वाला तोहार है। अब यहीं पे आपस में मेड़ बना तोरे वाले तो ना जात को देख ले। नहीं, देख ले, यही मेड़ बना ले। अब सही बा, पूरा दिक्कत नहीं ना, अपन अपन मेड़ बांध ले। मैडम ना पिए, सही, सही ना पिए। हाँ। कहाँ गए? नहीं रे, सही। यहाँ आओ। अरे, अभी दोनों जने मेड़ बांध तू काट नहीं आओ। फरुआ ले आओ, फरुआ ले आके बांध। लपेट दो। ठीक है, लपेटा। ठीक है, लपेटा और ही बांध ले जा। खूंटा गाड़ ले जा वहाँ पर। ये कर के खूंटा। अब कोनो झंझट बिगड़ी ना है ना केहू के। चला, चला भैया। चला, आप गाड़ी से अब संतुष्ट है? हाँ, रुको। बांध ले, बांध ले। संतुष्ट है कि नहीं अब? हाँ? संतुष्ट है कि नहीं? अब तो खुश है ना, अब तो पार्टी देंगे आज। हाँ, चला मुर्गा सुर्गा बनवावा, खियावा। तोरे वाले कुल जात जोखन हम ना जानी, बता देते ही, बात दिन के है। तोरे वाले लेखपाल मैडम जी आई यहाँ, दोनों जने आई यहाँ। हाँ, मैडम। खाबो, लिट्टी चोखा? रुपया दा दोनों जने। ए, हियाँ आवा। का भाई? कहा तन पाँच जूता मारे के। पागल है, 5 रुपया मांगत है। पाँच जूता ना, प्रधान, हम कहते 500-500 रुपये देत जाए ना। अरे, ओका देत हर खरा चला, रच के नाश्ता पानी खाए, अब तो संतुष्ट बाटा कि नहीं तो? पनिया उनिया पिया, आराम से, कायदे विदाई सब मिले, चला। संतुष्ट बाटा। चला। चला भाई, ये संतुष्ट है ना? समझा दिया, फिर से मेरे कटिंग काट के उनका बता देते हैं। अरे, इनको समझा दिया, खसके नहीं चाहिए। चला, तुझसे प्रधान बने यहाँ तो निर्णय तो सही रहेगा, बात। हाँ। चला, तो हम प्रधान हैं। हेलो, गाय बरधा। गाय बरधा? का गाय बरधा है रे? हेलो। हेलो, हेलो छोड़ा, नमस्ते। नमस्ते। जय सिया राम। जय सिया राम। सब गोड़ छू गोड़ लागत ही। भैया बाबू हरन के, और ये हमारी पूरी टीम है, दीपक जौनपुरिया 62, और हमारे साथ कुछ कलाकार और जुड़े हैं, अभी और कलाकार आएंगे। हम लोग बहुत मेहनत से वीडियो बना रहे हैं, और साथ में हमारे कैमरामैन इश्तियाक भाई, दीपक जौनपुरिया, जिनके नाम से हमारा चैनल चलता है। आप सभी भाई बंधुओं से, बहनी से, माई, सबसे निवेदन बा कि ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब, लाइक, कमेंट, जौन कुछ गलती होई बताइए एकदम। और यही बा निवेदन सबसे कि हमरे अवधी भाषा के बनाए रहें सबसे एकदम। फ्लाइंग में चलत है। फ्लाइंग व्लाइंग ना है भैया, एकदम देसी देहाती ठेठ अवधी बनाए रखा एकदम। यही हमार से ज्यादा उद्देश्य बा। और सबके एक बार फिर से प्यार भरा प्रणाम बा, नमस्कार, जय श्री राम। जय श्री राम भैया।